अरे बिकई है सब्जी, अरे बिकई है सब्जी, होइहैं होली कै खर्चा, बिकई है सब्जी, होइहैं होली कै खर्चा, बिकई है सब्जी। चले भैया, बेच लेई, होली आइ गए है, आज चौतालो ठाने हन, तो कुछ खर्चा बर्चा होइ जाए। आलू ले लियो, भाटा ले लियो किरान, पालक ले लियो फुलिया, भिंडी ले लियो जरिया। बहिनी का लिया, का लिया बहिनी, का लिया? गोभी। गोभी? देखो, 12 रुपया के फूल बेचित है, लेकिन 10 रुपया तू कम दइ दिहो, 10 रुपया तू कम दइ दिहो, लइ लियो। अच्छा, ठीक। भिंडी अभी तैयार न है, खाली बोलित है, गर्मी आई तब बेचब, जाने रहो। भाटा, भाटा महंग है, भाटा ना लइ पइहो, भाटा ना लइ पइहो तू रहे, भाटा ना लइ पइहो। सब्जी हमरे लगे नीक नीक है, देख लियो, देख लियो। सब्जियाँ तो बढ़िया है, लेकिन तो बहुत महंग। बहुत थक गया भैया, बहुत थक गया। वजन है, वजन है, लादे हन। तो काहे पीठी पे लादे रहे हो? अब पीठी पे काहे लादे रहन, देखत हो, हरी ताजी सब्जी लायन है। अच्छा। हरी ताजी सब्जी लायन है, मूड़े पर धरबे, सोझे सूर्य के रोशनी पड़त ही, सब्जिया सुखाई न जाई। अच्छा। पीठी पे लादे हन, थोड़े तिरछा पड़त है तो तनी कम सुखाई। अच्छा। कम सुखाई, ऐसे पीठी पे लादे रहे। अच्छा, तो मूड़े पे लादे, पीठी पे नाहीं लादे। तो सुखाई न जाई सब्जिया। सुखाई कैसे जाई? सब्जिया सुखाई न जाई। ऐसे पीठी पर लादित है, तनी हमरे घमवा कम लागत है। अच्छा। और सब्जियो बची रहत ही। अच्छा। हाँ, सोझे बस मूड़े पर धरबे तब सोझे सूर्य के रोशनी हमरे सब्जी पर लागत है। अच्छा। हाँ, ऐसे लेबो सब्जी वब्जी कि चली हम आगे? नहीं, चलो हम सब्जी जबान लड़ाया हो खाली। नहीं, आए हो। सब्जी तो नहीं लेबो, दादा का बेचत हो, दादा का बेचत हो, दादा। हाँ, ये सबे से हमार बहुनी खराब कइ दिहो। सब्जी हम न लेबे। हाँ, तो। न, तब का करे के उतरवाइ लिहो। पालक ले लियो फुलिया, आलू ले लियो हरियर, एक नंबर क्वालिटी के सब्जी। मंडी के सबसे महंगी सब्जी भैया, हरी ताजी, एकदम सड़ी गली। अम्मा का ले हो, अम्मा का ले हो? सब्जी बहुत नीक नीक लागल है, देख लियो। अरे गोभी लेबे रहन। गोभी? गोभी ना लियो, एक फूल है, ये हमार बाना है। ये हमार बाना है, बहुत से बिकाई गए है। और कुछ ले लियो, और कुछ ले लियो, गाजर ही है। आलू है, सोवा है, देख लियो, ऐसी सोवा कौने फुलियान, फुलियान नीक नीक है, देख लियो। हाँ, ये तो बहुत नीक। नीक है, तो ये ले लियो। मंडी के सबसे सड़ी, सबसे उच्च क्वालिटी के सड़ी गली सब्जी हम लायन। तो बिकाई तोहर भर्रा। बिकाई? बस आशीर्वाद दियो, महतारी आशीर्वाद दियो। अरे हम खूब सब्जी हमार बिकाए, तो होली है, खर्चा होइ जाए कुछ। हाँ, हाँ। तो लियाओ कुछ, दे दे। अरे अब ये कहिया लाया रहा है तो धरा रहा, तो हम कहा कि लाओ देखी नीक। तो सब्जिया हमार नीक है। हाँ, नीक ही सब्जी। तो लइ लो, जौन लेके होई, तौन लइ लो, बताओ तो, नहीं देख लो, अभी पूछी लाग है, अभी पूछी लाग है बिल्कुल। हाँ, पूछियो नहीं, वो कहीं टूट के गिरा। हाँ, पूछी लाग है बिल्कुल। सब्जी बढ़िया है यार, देखो चना सागो है। हाँ, हरी धनिया सबके यहाँ चना नाहीं हुआ था। हाँ, हाँ। हाँ, तो गजरिया दे दियो हमें। 1 रुपया गाजर लेबो, 1 रुपया गाजर लेबो हमसे, 1 रुपया गाजर। अब बहुनी के पहाड़ है तो का बताई, अच्छा, ले लियो। बोहनी कइ लियो। हमहूँ लुटाई दिहन आज, जब सबेरे सबेरे के बात ही लियो, लुटाई दिहन, लियो। लियो, ले लियो। दे दियो, लड़किया खाई ले, हाँ। ले लियो, एक ठो और ले लियो, लियो, लड़कियन का दे दियो, खाए, लियो। हमरे सब्जी वाले ना पे, ये जवारी मौजा में यहाँ हमहीं से सबेरे सब्जी लियत है। हाँ। ये हन है हमसे। हम वही के नाईं लिहा। हाँ। 10-50 रुपया सबके बाकिन हुआ कि एडवांस में आदमी दइ दिया था कि सब्जी लइहें तब इन्हीं से लिया। हाँ। सब्जी हमार मशहूर करित है। बेलवा चौराहा ओझा खेल लाई। और? सवन ठौरे हुआँ रहत है खरीदे वाले, लेकिन हम जाबे आज बीन के, जब छाँटा बीना में के बची, तब वहाँ में से सब्जी छाँट के हम लेबे। नीक सब्जी लेइत है। हाँ। तब लिया हो दादा, आओ। अब होइगा भैया। अच्छा, तब ठीक। अरे सब्जी। छोटकी। ले आओ अम्मा, कुछ सब्जी वब्जी ले आओ। छोटकी, सब्जी लेबे? ओ छोटकी, और हाल कहो? ठीक है अम्मा, ठीक है। और ठीक ठाक रहे, बाल बच्चे ठीक है? हाँ, सबे ठीक है अम्मा। हाँ। ले आओ कुछ सब्जी वब्जी। अरे, हम सब्जी कहत रहे, लइ लियो, तब तू कहत रहे सब्जी ले आओ। तब देखो अम्मा, तो बताओ ना, देर हुआ था, चार घर घूमो तब भाई बिकाई। अरे, तब जाओ, घूमो जाए के, हाँ। आलू लइ लियो, भाँटा लइ लियो किरान, भिंडी लइ लियो जरियान, मूरी लइ लियो फुलान। का? बहिनी, का ले हो? आलू के दाम अरे बताओ। राम हो, बड़ी सांसत है। होली और देवारी आई है। धुआं खर्चा लगे। का ले हो? अरे आलू के दाम बताओ, बैगन के दाम बताओ। अरे आलू ले लो 10 रुपया, ले भिंडी ले लो 5 रुपया। का ले हो बताओ, का ले हो? कचाई के दे गाँव हम बेच के कचाई गए। का ले? भिंडी दिया, भिंडी। भिंडी नाई है। ई अगवानी प्रचार प्रसार करित है, अगवानी प्रचार प्रसार करित है। अच्छा। गर्मी में भिंडी मिली, आलू है, पलाकी है, सोवा फुलियान है, गाजर है, जौन कहो तौन दे दे। ई थोरे के चनौ साग रखे, चनौ बेचत हो चाचा का? चना बेचित है, तोहरे हियाँ पैदा नाई होत। अच्छा। तोहरे हियाँ पैदा नाई होत है चना, तो ई थोड़ा एक धरे हन, जैसे 5 रुपया के पान खात हो, हाँ। ऐसे ले लियो। अच्छा। 5 रुपया के ले लियो, मुँह में दबाए रहो, जानो चना खावा। अच्छा। यही कट्टे 5 रुपया के चना धरे हन। और ई टमाटर के पेड़ रखे हो, हम टमाटर बेचत हो, टमाटर पेड़ बेचत हो? ई सब अगवानी प्रचार करित है, का जाने हमार गहकी। अच्छा। गहकी हमार जाने कि हाँ, टमाटरो लइहें बेचिहें, भिंडियो लइहें, बोड़ा लइहें, तरवई लइहें, करैला लइहें, सब है, सब है। पहले से बुक कर दिया, हाँ? एक नंबर के सब्जी लाइत है मंडी से, एक नंबर के सबसे सरी गुली सब्जी हम लाइत है। अच्छा, नंबर 1 सरी गुली। नंबर 1 के सब्जी लाइत है हम। वे मौजा जवान में यहाँ हमरे अलावा कोई है। ये घरा में जतरा गौवा है, सभे हमहिन से सब्जी लियत है, सभे हमहिन से सब्जी लियत है, कोई दूसरे से नाहीं लियत है। का दे दी बताई हो? तो बताएन तो रहा कि पात गोभिया दे दो, आलूया दे दो। तो तर्जुआ बाँट लाओ, हम तर्जुआ बाँट लेके बुढ़ौती में नाहीं चलित है, ऐसे बहुत वजन होइ जात है। लेके चले हो झूठ है। तर्जुआ अपने घर है कि देहाती काका आवत है तो तर्जुआ बाँट नाहीं लावत। हाँ, तो तर्जुआ बाँट नाहीं लावत है देहाती काका तो। तो तौल के लावे के चाहत रहा। अब एक काम करो, एक काम करो, हमार अंदाजो बहुत तेज है। हाँ। अंदाजो बहुत तेज है। कतरा आलू दे दी? 1 किलो दे दी? हाँ, 1 किलो दे दो। लेओ, अब अचरा उचरा करबो कुछु। लेओ, 1 किलो होइगा, 1 किलो होइगा, ज्यादा ही ठहरी, 200 ग्राम तो 200 ग्राम ज्यादा ही लियो हमसे। ठीक। हम चीख के सौदा नाहीं बेची थे, यही से अठैन मौजा जवानी में सब हम इनसे सब्जी लिया था। हाँ, तो इनसे हाँ, हम इनसे सबे सब्जी लिया था। और कुछ ले आओ? हाँ, गोभिया दे दो। तो गोभियो ले लियो। गोभिया लाओ। तो भाव ताव कुछ पूछबो कतरे अरे तो बताओ का भाव है, पूछन तरा तब ही ना हम। अब 12 रुपया फूल बेची थे, 10 रुपया तू कम दे दियो। ठीक। लियो। फिर पन्नी उन्नी लेके नाहीं चले रहा। अब पन्नी लेके देहात में अगर हम घूमब तो का बची हमार, का बची बच्चा बताई दो, तुहिन बताई दो का बची? कुछ बची ना हमार। पन्नी वन्नी ना, देहात में कोई वरिया में ले लीन, कोई कौनो चीज में ले लिया था, ऐसे आपन सब ले लिया। 10 रुपया लाओ दे दी, 5 रुपया दे दी तुराई के, जा ले आओ। भैया, तोहरे सबका हमार वीडियो भैया अच्छी लाग होए तो सब्जी हमसे खरीदो और वीडियो का हमरे सब्सक्राइब करो और बेल आइकन दबाए ना भूलो।